कहत है इतना लड़ाकू रही, इतना लड़ाकू, एक दाईं बनरे से बाजी, बनरा मुँह ही नोच लेहे, देखबा ना मुँह ही काट लेहे बा। अरे हम्में बुलाए के बब्बा पता न कहाँ रह गयन। का हो बब्बा, आवत है हो? बुला, खेती बारी में जुटा है, कहाँ बा है ए बब्बा? अरे अइबा चलबा? अरे आवत है बचवा, आवत है, आवा, आवत है, आवा, आवत आवा, है। बैठा, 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 अरे आवा। बापा रे आवा, बापा। आवा, बैठा। आवत है बचवा। आवा, आवा, बैठा, बैठा, आवत बैठा, है। बैठा, बैठा, बैठा। अरे बापा रे, कहाँ लेट कइ देहा तू? अरे हम लेट करे, तू लेट करे, सौदा बनावत है, लेट का पुआ कई हम्मे बतावत है। अरे बचवा, पकड़ औजार, पकड़, चल, चल, जल्दी कर। गोजी हो का औजार बतावत है तू। बैठा, बैठा, कहाँ चले खो? अरे लइकवा के दिखवारी करे। अच्छा, बैठा, तब चली, जल्दी चली। अरे मेहमान बचवा। लोग अगोरत होई हुआँ। बचाई चला बचवा, पुरनिया आदमी, गिराया उराया मत। दिक्कत है, इतना मोट के बा, हउओ तो ना आवे साइकिलिया में। चला, चला। चली? हल्दी करे के दुआरे। ला है अपन हथियारवा पकड़बे। अरे बचवा, दा, दा, दा। ले, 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 पकड़। दा बचवा। चली? दा। चली? चला बचवा, आराम से चला, चला। ठीक। अरे गिराया पराया मत बचवा। अरे बाप रे। बुढ़ौती बड़ी बेकार हो, ई सरवा पल्ला ही करे बा हमरे। शरीर लेहे है कि अरे बचवा रे। संभरत ना। गाना गाई? गाओ, गा, गा, बकरी चरते हैं। हाँ, ई गाना बड़ा मस्त है। अरे गाओ सारे, गाओ। अरे रची रची बनी है गठरिया ये गोरिया। अरे तनी तेज से गावा। अरे रची रची बनी है गठरिया ये गोरिया, पिया के प्यारी। अरे जिया शेर, तै कहिया से गाना गावे लगे? भैया, बहुत दिन जब से बोकरी जमाना आई है, तब से हमहू आई। अरे, ये बन ठन के आवत है रे। अरे यार, कहाँ भौजी? गजब देखा। अरे का भौजी, कहाँ चलू बन ठन के? कहाँ आज बिजली गिरैबू? अरे दादा, करेजा पे। अरे बाप रे। अरे भौजी, ई पूछत है, कहाँ जात हो? कहाँ जात? का तोके बाहर भीतर न आवे जाए? अरे, ई कहत है, ई नाय हमार पूछे के मतलब रहा। ई पूछत है, कतौ जात हो, देखे बड़ा जुटाही बा, कौनो दिक्कत न करे। कौनो दिक्कत न करी, समझे? तूने नहीं संभर संभर रहो, तूने घरे वाले कह देबे, अरे समझे? भौजी, पूछ लेहे, तू बुरा मान गयो। बुरा न माने अति गाड़े। अरे, अब ई है बा, अपन नहीं समझ के तोसे पूछे है। भौजी, तो हूँ पानी एकदम तक तो नहीं जाबू? हाँ, जात थई बजारे। तब समोसा कुछ लियावे हुआ एक बात और। अरे, लवंग ववंग लता ले, खूब खाई ले था मन्ना। घुघुट के नीचे खूब दबाई। अरे। तो हम दबाई ना, तो उन्होंने काहे पीड़ा होता? तो उन्होंने जब बोलाई ले अपने मेहर, तो उन्होंने दबाई ले। हम जाने तू, ये ना हो लगी ना आज बात वही चराई और कुछ ना कही पाइबे। जात हो, चला, अच्छा चला। ये भैया, भौजी सौदा खूब बनाए हैं अरे यार। इनकी गाड़ी सौदा बनाए, तब तोर माई बहन बिटिया ना है, इनका रे तोर अरे भौजी, जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे, जा, देखो बड़ा जुटाही बा। खावे थे, समझे? जुटाही बा, देखो बचाई जाओ। एनहु बड़ी भाव खात है। आज तो निकल जाऊ, काल बड़ा जुटाही बा, देखू। जा भौजी। बहुत सही बताए छोटवा, कहे बा बच्ची पढ़ाई लिखाई लड़की करत हो। अरे बब्बा, माल बड़ी मस्त जात है यार बब्बा। अरे, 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 सौदा देखत है, बुढ़ौती तोड़ दी है गोड़वा सारे के। अरे बब्बा रे। का बताई, साइकिलियो न उठे का। ई वो गदेला। बुढ़ौती में जीव नाय माना, सौदा देखत है। अरे। बनी चोनी है कि ना बनी है। रह गया एकदम। बाप रे बाप। चला आवा चली देखे चलत है ना, बैठा आवा फिर। अरे तोर दा ससुर फोर दा। का ले चैनियो उतरी हमार। अरे अब का करी? सारे आजकल लड़कियां बच्ची माने बस के ना है। रुका चढ़ा ले। चढ़ावा ससुर। चढ़ गया बब्बा, बैठा फिर से। कवने के यहाँ के माल रही बचवा, बड़ी टॉप माल रही। अरे पूछे जिन, जौन सौदा रही, देखे बाद जीभी पानी गिरे लगा, तो हम का बताई। बहुत टॉप माल रही बचवा, देखे के बाद एकदम हरियर। ई ना तू बियाह करबे, तोहार लड़किया करे, के हमें बतावा। लड़किया करे बचवा। तो का करे तू ओकरे चक्कर में पड़ा? अरे तो रास्ता माल भेटाई गई, का करी? अच्छा, मन ना मानत है। अरे। तोहरो जीभी के पानी चुअत हो तो चुआई देई हम। अरे बचवा, चला ले चला। बाकी गरमान ना ए बचवा। हाँ। आस्ते, आस्ते चला। चला बैठा। अरे बैठे तो बचवा। हाँ। अरे बाप, कैसन बहुत जाम साइकिलिया चलता हो। चला कब है? अरे जब टायरा बोलिए बात का घंटा चले साइकिलिया। अरे कहाँ बोलिए? अरे देखता काहे ने? टायर बोलिए। और का? अरे किस्मतिया आज खराब बा बचवा। लागत उल्टा गाड़ी पड़वा के मुँह देखे रहा, का बताई हम। उतर। बचवा रे बचवा। अरे बाप रे। चले, थोड़े दूरी बा बचवा। चला, चला। नजदीकवइ बा, पहुँच जाब। हाँ, चला। बचाई रे। हाँ। बड़ी तकलीफ बा बचवा हमें। चल, साइकिलो ही में धोखा दे दे। ए बब्बा, एकाके गाना वाना सुनाओ तो मनोरंजन। बचवा, हमरे गाना वाना ना आवा। अरे बब्बा, सुना। अरे बचवा। फिर हिम करे। अरे बचवा, एकाध गाना वाना गाओ, तोहरे गावे आवत, लहावत है, लहाओ। अच्छा, लहाई दी? हाँ, लहाओ। सुनबे? अरे सुनाओ बचवा। अच्छा सुन ले बब्बा, तोहार जब मने पतो देखे जात है, ललचियान है, त हम सुनाई देते हैं। रस्ता कटिया है बचवा। चला ठीक है बा। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। अरे बाप। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तुहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तुहर जोड़ केहू नइखे बिजोड़ बाड़ू हो। अरे बाप रे बाप, बचवा। बुढ़ौती में जात बाट पतोहिया तू देखे, पतोहिया तू देखे, आपन बियाह करबा कि बेटवा के हो। अरे बप्पा रे बप्पा, लइका के शादी करब। त तू का करे जात बाटा, लड़िकवई के भेज देता। का करे जात हया पतोहिया के देखे, लागत गड़बड़ करब बुढ़ौती में बाऊ। अरे सुन बचवा। हाँ बाबू, बतावा। आजकल के लइका हैं। हाँ। खाली चेहरे देखत हैं। अच्छा, चलत रहा, नहीं तो वहाँ रात होइ जाए। पुरनिया आदमी है। अच्छा। ऊपर नीचे पूरा देखब कायदे से बचवा। शादी बियाह होल। अच्छा, झाँक के देखबे। अरे, तो देखब न बचवा, फंसाइब का अपने का देला के। अच्छा, अच्छा, चला, पहुँचे वाला हा, कितना दूरी बा? बा, थोड़ दूरी बा बचवा, लड़की ठीक बा। सुरती उरती बनइबे भैया? अरे बनाव ले हो, बनाव, हम ना लेके आए आज, बना। का गई जाए बचवा, चला जल्दी जल्दी। ओहो बब्बा, कितनी दूरी बा, बड़ी थकान लग गब, हमसे अब चलात उलात हव ना। हे बचवा। का बा? चलाए उलाए ना, हम बैठे थे, बाप रे बाप। कैसन बैठिए ले यार? ई कहाँ के लड़का ले आए हैं यार? बा बचवा, पड़ोसी हमरे भाई, लइकवा के लइका, लड़की देखे जात है। थक गए का? बचवा। लड़कवा के लड़की? हाँ बचवा। अरे। वही बचवा। बड़ा लतखोर देखात हो। नहीं, ठीक है बचवा। ना, ना, सुरती ना खा, पहले बतावा अपन तू से कुशल। अरे भैया। खड़ा हुआ। ए बचवा। अरे दिक्कत है बब्बा, थका सुना, सुना, सुना। सुनावा। हम जाए के बचवा। तनी साइकिलिया उठा लो। गोधना की यहाँ जाए को बचवा। गोधना की यहाँ? कवन गाँव? अरे, ऊ का रहत है बचवा? पलटूपुर जाए के। नाही, खड़ा रहा, आवत है बचवा, गाँव बताए बा ऊ। तो तू जात खड़ा रहे, आवत है। केकरे यहाँ जाबे? ऊ जाए के बा बचवा, हम गोधना की यहाँ। गोधना वह गाँव दू ठे। दू ठे ना? हाँ, दू ठे। उही की यहाँ जाए के बा। कौने की यहाँ जाबे? जौने की यहाँ नलिया हो, जौने की यहाँ कटहरवा हो? बचवा। नाही भैया, कटहरवो मिले, मलवो मिले, उही की यहाँ जाए के बा। उही की यहाँ? हाँ। अरे भाई, तब तो बहुत सही समय पाए कौने कमवा भी ना है। भैया। हाँ, काम। कितना दूर बा? अरे, ये ज्यादा ना, ज्यादा है, ये देखा, यहाँ जाबे दहिने, हाँ। दहिने से बाएं, बाएं से दाहिने, दाहिने सीधा जाबे, सीधा से के टंकी पर है, जाने? टंकिया के लगा जाए के ना है। बड़ी कोलिम बा का। चला बब्बा, चली जी। रुका पहले भैया, कहाँ भागत है? बचवा रे। सुना, सुना ना, जाबा कैसे? बताए ना है। जौन कोलिया का वो पेड़वा देखा था ना, हाँ, हाँ। पेड़वा के लगा जाए ना है। अच्छा। पेड़वा के पहले में, हाँ। ओकर घर है। अच्छा, ए बचवा। हाँ। बहुत जब तक। अच्छा, ओकरे यहाँ बचवा जात है, लड़की देखा, लड़की ठीक बा। कहाँ घर पर है तोहार? कवन लड़की है देखबा, दूसरा नंबर की तीसरा नंबर? बा बचवा बताइत रहा, दूसरा नंबर ले। वही के ना कहा बाप रे बाप, ओके चक्कर में कहाँ सोई के बताए दे। वही के बताए हैं ना। हाँ। जौन संगा पढ़त रहे ने। हाँ। अरे भाई, कहाँ बा तू के बताए से? पट्टी बा। अरे का? नहीं यार, ई बात ना हो भैया। के तो हम बताए से? ऊ गाँव से हटाई देहे हैं ओकी। चिरकुटवा बताए। अरे बब्बा, तू बहुत सही मिल गया है, एकदम बढ़िया जगह। जानत है बब्बा, बहुत चोटीन रही, बहुत चोटीन। हमने एक संघा स्कूल में पढ़त रही भाई, पूछा जे यहाँ नया नया पेंसिल हेत्ता हेत्ता तलाई जाई, कुल पेंसिलिया बैगवा में चोराइ ले, ना छोड़े। कवन पेंसिल? चोटीन रही बचवा। अरे बहुत नटराज वाली जौन पेंसिलिया ना आवे, ओके भैया। अरे बड़ी माला हर घरा दुअरवा कुल। हाँ, अरे ए बाबा, इतना ना, ले जाए, ले जाए बेच। इतना ही बात ना है, बहुत लड़ाकू रही, एकदम बनारस बाजी के रही। मत कर शादी। बाप रे बाप, बचवा मिल गया, बचवा भगवान हो गया, बचवा। भैया बोले मत गिरे। अरे बाप रे बाप, दिया हमार जिंदगी, हम सब अब जाबो बने। अब एक तो वहाँ टिकोला बचाई ना पावत, ओकरे डर के मारी। अब फोन ओन आए कह दिए भैया, हमार लड़की का शादी न। और परा जिन चक्कर में। हाँ। वही कहत है। हाँ, वही। अरे, बड़ी चोटिन रही। ये देखा, जौनी दिन कुछ न पावे ने, जैसे नारद भगवान रहे, हड्डी फेंक के दू ठे कुकुर लड़ावे, उहो इनके में एक बैगे में का पेंसिल चुराई के उनके में कह दे, उनके में मार करावत रहे। झगड़ा। हम जा रुपया करा चाहे जिन, हम करवाए न तोरे लड़का चलते बताए देब कि तोहार बाऊ जाथन एक चोटिनी शादी करे। हाँ। अरे बचवा, तोहार, हाँ, बतावा। जा मत बचवा। जा, बाबा के सुरती बनाओ। अरे सुरती बना। अरे बाप रे बाप, बचवा तो बना, बना। बचवा। बैठो। अरे बाप रे बाप। बैठो, आराम से बैठो। आओ बाबू, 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 अरे बचवा का बताई तुम्हें सबके। बैठा, बैठा, बैठा। बहुत दिन बचवा बड़ी पल्लई बा। जूता तो ऐसन पहिने है, लगत 3-4 लाख रुपये का हुए। अरे बचवा, जवानी में लिहे रहे। बाबू। एक पाती मुंह ढक। देखिया तनी। कुल सारे नहीं खा जाइए, हम का खाब? का मिला, कुछ ना मिला। चल अच्छा। तब बचवा रिश्ता सही ना हो। अरे ए बाबा, ओकरे चक्कर में फंसा जी। अरे बहुत कहत है, इतना लड़ाकू रही, इतना लड़ाकू। एक दाई बनारस बाजी, बनारस मुँह नोच लेहे, देखबा ना मुँह काट लेहे बा। तुलनी भगवान बन गया बचवा, भगवान। दे जौन हमें बता। ए बब्बा, ओकरे टीबी, हार्ट, निपुरवा, चरखा, टाइफाइड, मलेरिया, एक सवाई जेड ओकरे रोग। मारे। अरे बचवा, अगर ठीक मारी बब्बा, तोहे बताए है कि चला जा। देखा हमने बचवा ना मिला होते तो हम फंस गए रहे बचवा। हम आपन वाली कह दे, हम आपन वाली, तोहार जैसन मन करे। जाने, तोहार जैसन मन करे। जा थे बब्बा, पाला की, जा। जा। निकल चला बचवा, आवा। आवा, आवा, आवा। अरे बप्पा, बप्पा। हाय दोस्तों, हमारा चैनल नीलेश गुप्ता जीएनपी। दोस्तों, सब्सक्राइब, लाइक, शेयर दोस्तों करें। दोस्त लोग, बड़ी मेहनत से वीडियो बनत दोस्त, बड़ी मेहनत से दोस्त। देखा, सुबेरे खाए हुए ना आई दोस्त, अबे तक हमार कलाकार भैया सब यहीं बाहन भैया, और कुछ कलाकार चला गए यहाँ से, खाए पिए ना रहन भैया। हाय दोस्तों। और हाँ भाइयों, ऐसा वीडियो आप लोग देखत रहिहैं, कमेंट, लाइक, शेयर जरूर करिहैं। अगर कौनो त्रुटि हो तो कमेंट में लिख के जरूर बताइहैं। हाँ भैया। चलिए दोस्तों, हम लोग चलते हैं। नमस्कार। मिलते हैं अगले वीडियो में। हर हर महादेव। प्रणाम।